मनहूस घर से चली गई, घर पाक होइगा हमार। अच्छा, ठीक करियो, बहुत ठीक करियो। एतना मारे ना होइत हमरे सब ना, त उ गई ना होती। मुला मार मार के ओकर हालत खराब कइ दिहन कि भगते भागी उ दलिद्दरे घर के बिटिया। झपड़ा में रहे वाली चली रही महल के सपन देखे। अरे मलकिन, अब त उ चली गई ना, अब काहे गुस्सा होती है? बैठा शांति से। हाँ, हाँ, अब तो शांति हइये बाटे, अब तो बैठबे करब शांति से। लेकिन एक ठो आइडिया हमरे दिमाग में आइ बा, कहा तो बताई? हाँ, हाँ, बतावा, संकोच काहे करती है? ये कहा थई कि अब उ मनहूस तो चली नहीं गए। हाँ, हाँ, चली गए। तो ओका दोबारा लावे के नाहीं ना यही घर में। हाँ, अब एतना मार के खदेरे हो तो दोबारा का लउबू? हाँ, अब हम ओका लउबो न करब अपने घर में। हम ई कहती रहन कि अपने लड़कवा के दूसर बियाह न कइ दिया जाए। हाँ? रे मोरी मैया, ई दशा देखा चुरकाही बुढ़िया का। ए मलकिन, एतना जल्दी? ए भाई, देखी दाखा करा जाए, फिर तय तमाम होए, इच्छा परीक्षा होए, सर सगाई होए, तब टिया मिला गे कि हुआँ तुरंते होइ जात बा। अच्छा ठीक बा, मुला लड़िकवा से पूछ लिया एक दाएं अपने। रे लड़िकवा से का पूछ ली, लड़िकवा थोड़ा मिनहा करे। नहीं, नहीं, मने पूछ लिया एक दाएं। ठीक बा, कहा तहा त पूछ लिया थई। चुरकाहा बूढ़ा तोहार सत्यानाश हुए, दूसर बियाह करावे जाती है बेटवा के। रहा बूढ़ा, चार बिया त जबले लागे ना तोहरे पछवाड़े पे, तबले दुरुस्त न होबो। हाँ बड़की जिज्जी, एकदम सही कहे। मुला जिज्जी, पुलिसवा आए ना है, कैसे बलाई हो? क्या रह जा तू भिनौखवे ना फाटी परी है, 10 बजे आई है, 10 बजे। ठीक बा, तबले बूढ़ा देख लिए खूब सपन। अरे बेटवा खदेरू, ना था खदेरुआ। हाँ मम्मी, आवत हई। हाथ लगाई दिया थी। का बा मम्मी, बतावा। अरे हमार लल्ला, कहूँ जात हया का, तैयार वैयार भा हया? जात हई अम्मी, हमरे दोस्त के हियाँ पार्टी बा आज। हाँ, तो वही में इनवाइट किहे हैं, जात हई वहीं आज जम के पार्टी होए। हाँ, हाँ, ठीक बा बच्चा, जाया पार्टी में। ले हम जौन कहत हई वका सुना। अच्छा ठीक बा, बतावा मम्मी, बतावा, जल्दी बतावा। तो भैया दुल्हनिया तोहरी ताई देख लिया थई, बियाहवा कइ लिया। हाँ? ओके चपरहिनिया के चक्कर छोड़ा, उ गए, अब ओका दोबारा ये घर में लावे के नाई ना। लेकिन मम्मी, ओकरे नैहरवा वाले बियाहवा कराई देई हैं। हाँ, निकल गए हवा, इनका पता बा कि हमार पिठिया काटी उठे। ए बेटवा, तू टेंशन ना लिया, हम हई ना। यहीं खड़ी रहो तो, हम जाई देखी पुलिसवा आवत है कि नहीं, जाई बला के लेके आई जल्दी। जीजी जा जल्दी, जब लग इनके सबका हाथ गोड़ टूटे ना, तब तक अकिल ठिकाने लागे ना। आवा ले जीजी, नंदी का हमारे मारी मारी मारे हैं, हालत खराब कइ दिहे हैं। बेचारा का मारे हैं, हाथ गोड़ कुल टूटी गवा बा। अब अस्पताले में हल्दी माठा पियती हैं। अरे चुरकाहा बुढ़ंचा अपने बेटवा का बियाह करे जाती हैं। रहा बूढ़ा, आज तोहार उ दशा होए ना कि तोहरे हल्दी लगावे लायक ना रहबू। ए जीजी, जल्दी जा, जल्दी पुलिसवन का बला के लेके आवा। पता चले बुढ़ंचा कि दूसरे के बिटिया के सताउब केतनी बड़ी बात हुआ था। अच्छा खदेरू भैया, तुहे कौनो लड़की पसंद हुए तो बताया, वही से कराई दिया बियाहवा। अरे मम्मी, ठीक बा, फिर हम बताउब संझा के। अरे चश्महाऊ, संझा ले सलामत रहबा तब तो। मम्मी, मम्मी। का बिटिया, का हुए? मम्मी, एक पर्स है भाभी के पास, वो मुझे बहुत पसंद है और वो कमरे में रख के गई है, मैं उसको ले लूं? अरे बिटिया, यहमा पूछे वाली कौन बात बिया? जा, जा, जौन जौन पसंद हुए कुल ले लेवा के, जा, जा, जा। ए जुलिया, हमें का देखत है? ले ले, जा, जा, तोहका पसंद बा त ले ले। अरे अब ओका चपराही का आवे के थोड़ा बाटे कि ओका डरी बा। अपने भैया के ताई कौनो बढ़िया लड़की देखा, और वही से बियाह कराई दिया जाए तोहरे भैया के। अच्छा, ई बात बा। वैसे मम्मी सही करत है। मनहूस जब से घर में आई रही, पनौती लाग गई रही, माई पनौती। अच्छा हुआ कि वो दोबारा ना आवे। अरे कैसे आए बिटिया, जब इतना मारी मारी भगावा गबा तब आए। मम्मी, हम तो चूक गयन है, दुइ चार फटका और दे होई तो सही रहा। रहा डाइनियो, ई जवन बब कट कटाए के बार हीरोइन भई हयू, आज तोहरा चमड़ी निकलवाउब। भौजाई के ऊपर अत्याचार करी है। आवा साहब, आवा, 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 जल्दी आवा। आवा, जल्दी आवा, इहाँ, इहाँ कुली घरे, कुली घरे इकट्ठे बटुरा है। ओ साहब, आवा, निकला, जल्दी निकला, ये बैठा है कुली घरे। आ साहब, जल्दी आवा। आ ये समारा इनके सबका, ये समारा कि इनके सबका नानी माई कुल याद आ जाए। अच्छा, तो ये मटका पुलिस बुलाई के लाए हैं। ए भैया, पुलिस! किधर है वो बुढ़ी? बुढ़ी किधर है? यहाँ बैठी हैं साहब, यहाँ बैठी हैं, यहाँ चुरकी बांधे बैठी हैं। अच्छा, तो तू है वो खतरनाक बुढ़िया? अरे साहब, खतरनाक नहीं, ये बुढ़िया डाइन हुई, डाइन। क्यों बुढ़िया, सठिया गई है क्या? हमको जानती नहीं हम कौन हैं? हम हैं इंस्पेक्टर झंडू। अभी हमको जानती नहीं हो? बहू पर अत्याचार करती हो, बहू पर। नहीं साहब, ये केउ गलत सूचना देहे भाई, ऐसा कुछ नहीं है बाबा। साले बड़का नेता बनता है, ऐसा मार मारूंगा साले, सीधा जहन्नुम का नजारा दिखेगा। ए इंस्पेक्टर, जबान संभाल के बात करा। अबहीं जनते ना हमका। अच्छे अच्छे हमरे दुआरी चटोरी करत है, अच्छे अच्छे। तू क्या हुआ? ओ, बुढ़िया का गुमान तो देखो। ये तो सर हटिए तो जरा, लगाए जरा दो चार फटका, अभी अकल ठिकाने आ जाएगी बुढ़िया की। ए इंस्पेक्टराइन, औकात में रहियो, औकात में। अबहीं हमें जनतो ना हम बुढ़िया, अभी तू हमें नहीं जानती हम कौन है। ऐसा मार मारूंगी बुढ़िया कि तेरा पुर्जा पुर्जा हिल जाएगा। हमको धमकी दे रही है। हटिए तो सर, हटिए तो, इसका भूत उतार दें हम। ए इंस्पेक्टराइन, थोड़ा संभाल के बोलो। ओ, तो तू हमें बताएगा हम कैसे बोलें? वो मार मारूंगी बच्चा, तेरे चश्मे का नंबर बदल जाएगा, समझ ले। हाँ बुढ़िया, तूने क्या किया अपनी बहू के साथ? ए साहब, ई आप का कहत हैं? हम कुछ नाहीं करे ही अपने पतोह के साथे। नहीं साहब, ई झूठ बोलत है चुरकाहा बूढ़ा। अच्छा, त तुहू आए है। ज्यादा झूठ बोलबू बूढ़ा ना, त पकड़ के अब चुरकिया उखाड़ी लियत है, है नहीं तब। मारियो हमरे नंद का मारी मारी आँख दीदा कुल फोड़ दियो, तब के कहत है कुछ नाहीं करे है। ए साहब, सबले दुष्ट इहै बुढ़िया बा। ए साहब, सबले दुष्ट इहै बुढ़िया बा। हे बुढ़िया तीन का तेरह लगावत है, त एकै बेटवा हमरे नंद का मारत है। बोल बुढ़िया, सही कह रही है? ये नाही साहब, एकदम मैं झूठ बोलत है ये मटकाऊ, एकदम मैं। कुछ नाहीं करे है अपने पतोह के साथे। नहीं साहब, हमका बहुत मारिन कुल घरे काली। पहले इनके बेटवा मारिन, तब के इनके सब जने कुल घरे मारिन। साहब देखा, मारे हैं, हमार आँख वाँख फूट गई भाई। देख लिया साहब, देख लिया, हमरे नंद के ऊपर कितना अत्याचार करे हैं इनके कुल घरे। तो ये लड़की झूठ बोल रही है बुढ़िया? एकदम मैं साहब, सरासर झूठ बोलत बाई। ये कौन है तुम्हारी? बहू हुए साहब, बहू। तुम्हारी बहू को चोट कैसे लगी बूढ़ी? का जानी साहब, हम ना जानित कैसे ई चोटानी है। अहि रे मोरी मैया, देखा कैसे झूठ बोलत बा चुरकाही बुढ़िया। ए साहब, दुइ चार बेत लगावा, बस सच सच बोल दिए बुढ़िया। हाँ, लाते का भूत हुआ ई, बाती से ना माने। बता लड़की, तुमको चोट कैसे लगी? अब ये रही कुल घरे मारिनी, झुटके हमका बहुत मारिनी, मार मार हमार भरदा बनाई दीनी। लाते लाए, घूसा लाए, डंडा लाए, जौने पाइन वही लाए मारिनी। ओके घिर्राई के हमका बहिरे बहाई दीन, कहिन जा भाग जा हमरे घर से। अरे साहब, सरहने देखात बा, हमरे नंद के आँख फूटि गए बा, हाथ गोड़ टूटि गवा बा। इतरा चोटानी बा बेचारी, झूठ बोलती बा। जानी लिया साहब, इतना इनके सब मारी दे रहे बेचारी का कि उठे के हिम्मत ही नाहीं रही। कौनो खान गिरत परत हमरे घरे न पहुँचिन ही। तो कहा तुरंते हमार बूढ़ा इनका लइके गई अस्पताल टेम्पू में बैठाई के। ई दवाई भई त तिनची बोले लायक भई है। मारा जाए साहब, मारा जाए, कुल घरन का मारा जाए, बहुत अत्याचारी है कुल घरे। बताओ, मार मार के बेचारी का थोबड़ा बैंड कर दिया तुम लोगों ने। ऊपर से बोल रही हो हमने कुछ नहीं किया। अरे साहब, हम नाहीं मारन है। बुढ़िया। ऐसा मार मारूंगी बुढ़ी कि तेरा जबड़ा हिल जाएगा। ए इंस्पेक्टराइन, मम्मी हमार कुछ नाहीं किए हैं, काहे ना तोरे समझ में आवत बा? ओ, तो तू मुझे समझाएगी? कमीनी, भाभी को सताती है, भाभी के ऊपर अत्याचार करती है और कह रही है कुछ नहीं हुआ। रुक जा, तुझे ही पहले तोड़ दूं। ए इंस्पेक्टराइन, हमार बिटिया कुछ नाहीं किहे बा, हमार बिटिया छुइयो ना। ओहो, बहुत प्यार आ रहा है अपनी बिटिया पे। अपनी बिटिया के लिए इतना दर्द हुआ और दूसरे की बेटी को कसाई की तरह मारती हो। रुक जा बुढ़िया, सारे फसाद की जड़ तू ही है। इंस्पेक्टराइन, इहे बुढ़िया होबइ करे, इहे बुढ़िया काल बा यही घर में। इहे झगड़ा लगावत है, इहे झगड़ा लगाए लगाए हमरे नंद का मरवावत है। यही का मारा जाए साहब, पहले यही का मारा जाए। आप टेंशन मत लो, आज हम इन सब लोगों को मार मार के सही कर देंगे। हाँ, मारा जाए साहब, मारा जाए, जम के मारा जाए। हाँ साहब, नकिया वकिया उखड़ जाए, दतवा तवा झरी जाए। हाँ? ए इंस्पेक्टर, औकात में रहना, हाथ मत उठाना। अरे बाप रे, बुढ़िया, हाथ नहीं उठा रहा हूँ, डंडा से मारूंगा, डंडा से। चलो फिर इन लोगों का गर्दा थोड़ा झाड़ ही दे। थोड़ा यहाँ झाड़ दे, बाकी तो लॉकअप में झाड़ेंगे ही। इंस्पेक्टर, हाथ मत उठाना किसी पे। अरे बुड्ढे, घर की बहू पर अत्याचार करता है, उसके बाद नेता बन रहा है। ले बुड्ढे। अरे बाप रे, अरे दादा हो, अरे मैया हो। ले बुढ़िया, तू भी ले। चिल्लाएगी बुढ़िया, चिल्लाएगी। मारो, मारो, सबको मारो, सबको मारो। ये दोनों भागने ना पाए, इन दोनों को भी मारो। ले साली, ले, ले। भाभी के ऊपर अत्याचार करेगी, ले। हाँ, चिल्ला, चिल्ला। तू कहाँ भाग रहा है कुत्ते? बीबी को मारेगा, बीबी को? ले, अब तू भी खा। अरे रामो, अरे बप्पा हो, अरे बचाओ रे माई, बचाओ, अरे दादा रे। चिल्ला बुढ़िया, चिल्ला। अरे बस करा साहब, बस करा, ना मारा साहब। ए बुड्ढे, और सताएगा बहू को? नहीं साहब, अरे नहीं साहब, ना मारा, ना सताऊब। बता बुढ़िया, और सताएगी बहू को, और सताएगी? ले, अब डंडा खा ले। अरे नहीं साहब, छोड़ दिया, अब ना सताऊब कहियो। सर, ये लोग ऐसे नहीं मानेंगे, ले चलो लॉकअप में बंद करो, वहीं पे धुलाई करेंगे बढ़िया से। नहीं साहब, ऐसा ना करा, यही मामला सलटाई लिया। साहब, जब मारे को यही मार लिया, अरे दादा हो। अरे साहब, लॉकअप में लइ जाबा तो बड़ी बदनामी होई हमार। साले खूसट बुड्ढे, पहले क्यों नहीं सोचा? जब बहू पे अत्याचार किया तब नहीं सोचा? अब नहीं इस बुढ़िया को मना कर पाए? बुढ़िया चल लॉकअप में रहेगी, 2-4 महीने चक्की पीसेगी, तब दिमाग तेरा सही हो जाएगा। अरे नहीं साहब, हमका छोड़ दिया। एकदम ना छोड़ा साहब, एकदम ना छोड़ा, और धोवा और। हाँ साहब, मारा, मारा, और मारा, मारा, दुरुस्त हो जाए। काहे बुढ़िया त जा मारा। हाँ, ई बुढ़िया के ज्यादा मारा, ई बुढ़िया ज्यादा दुष्टी बा। अरे साहब, माफ कइ दिया, अब ऐसा गलती कब्बो ना करबे। पतैया, कहाँ गई रे पतैया, बचाओ। पंचो हमका मारी मारी भगावती रही, तब ना तोहरे दरिया गिलागी। अब हम तुहे बचाई? और केहे है वका भोगे के बुढ़ंचा, खा मार, खा।